जाए पइबे। जाए क होई जाए भैया, और नाहीं तो ना जाए। आज हमार मूड़ बहुत पिरात है, और हमार तबीयत ठीक नाहीं, हमरे जाड़ बहुत लागत है आज। और हम जाए ना पइबे खेते, जाए क होई जइहैं, ना अपन छोड़ देहैं ऐसे खाई अपन गाय गोरू आलू छुट्टी। हम ना जाबे खेते। जाई तनी कौरवा पे यहाँ बैठ जाई, हाथ गोड़ सेक लेई, बहुत जाड़ लागत है, तनी जाड़वा छुटे तनी एक। हाय रे दादा, हाथ गोड़ सब ऐंठा जात है, तनी सेक लेई, बहुत जाड़ लागत है, बरत बहुत बढ़िया है, तनी सेक लेई गोड़ हाथ सब उठाई। अरे मोटका, ई का होइगा? कौन मेर चेहरा बनाए हो? काहे 12 बजत है तोहरे चेहरा पर? और वहीं बैठी कौरा तापत हो तू बारे बढ़िया हर हरौआ। आलू आलू देखे जाए के खेते, कहिया जइहो देखे, भले कि ना जइहो? रोजे तो चली जात रही हो, आज काहे बैठी हो अभी तक? देखो, आज हमार तबीयत ठीक नाहीं है, हमार मूड़ बहुत पिरात है, और हमरे जाड़ बहुत लागत है, हमारे बाल लीन है, तापित है। और तू पहुँचियो, तैसे देखियो, तैसे का तू तपते हो अभी। का करी ना तापी तब, जाड़न मारे हम ठुठरी थे बिल्कुल। यही मारे तापे लागल। आय रे दादा, बहुत जाड़ लागत है। बनायो नखरा आज तू, आज हम तो हमें जाहिन परी खेते कहिया, यह में नखरा तोहार हम देखा नाहीं है। होइ सकत है सही कहत हो भाई, काहे से कि रोजे चली जात रही हो, अब आज नखरा काहे बनाई हो? अच्छा, हम नखरा बनाए हैं तो ठीक है, हमें नखरा बनाए रहे दो। जाए को जाओ खेते, नहीं तो नहीं ठीक। आपन देखियो भलियो, हमार ना नुकसान करियो, अपनो नुकसान करियो, मूड़े पे ना लाद ले जाब सब, कि हमें लाद दे हो मूड़े पे यहाँ। अरे मोटका, तू गुस्साओ ना, हम जाइत है, जाइत है, हम ही देख लेबे आज, कौनो बात नहीं। अब तू अपन देख लेव, दवाई रखा होई कौनो, पहले चक्करवा जौन है, तबियतवा खराब भा रहा तो दवाईवा लायन ना, तो वो पुड़िवा में यहाँ दवाईवा बचा रहा, देखा रहा, दवाईवा रखा होई तो ओका खाए लिहो, अब हम जाइत है खेत देखे आइत है। देखियो भैया बहिनी, बेवकूफ बनावे के होई तो यही मेर बनाओ, हमसे सीख लियो। गए जैसे बहाना किहन हमार मूड़ पिरात है, तैसे खेते चले गए चुप्पे। अब हम आराम से तपबे, तके रजाई तान लेब, बस सोइब आराम से। संझा कहिए तो उठ के खाना बनाए लेब, तके खाए लेब। सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में बड़ा मजा आए रजैया में। सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में बड़ा मजा आए रजैया में। अरे टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में बड़ा मजा आए रजैया में। सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में बड़ा मजा आए रजैया में। सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में बड़ा मजा आए रजैया में। टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में बड़ा मजा आवे रजैया में। जब दिल न लगे दिलदार हमारी गली आ जाना, जब दिल न लगे दिलदार हमारी गली आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। जब याद सताए मेरी यार हमारी गली आ जाना, जब दिल न लगे दिलदार हमारी गली आ जाना। जब हद से बढ़ने लगे बेकरारी हो, हो, जब उम्र जाए ना तन्हा गुजारी हो, हो, जब हद से बढ़ने लगे बेकरारी, जब उम्र जाए ना तन्हा गुजारी, धड़कन सताए, जादू जगाए, करने लगे छेड़खानी। जब जबन पे आए निखार, हमारी गली आ जाना। जब दिल न लगे दिलदार, हमारी गली आ जाना, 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 आ जाना। भैया, गाना बजाना तो बहुत होइगा। अब खेत वेत देख लीन है, खेत वेत भी सही है, कोई कुछ नाई है, पस पक्षी भी नाई है। पक्षी वक्षी आवत है तो सुबह के टाइम आवत है, पस तो साले दिन भर जौन है आवा करत है, लेकिन पक्षी जौन है, पक्षी ये खाली सुबेरे सुबेरे आवत है, तो इसलिए इस समय खेत एकदम फ्रेश है, कोई नहीं है। अब ई है कि कहूँ जहाँ हमार निगाह न पड़त होए, दूर दराज हुआँ होइ सकत है कि शायद कौनो खड़े होए, देख ली एक चक्कर चौतरफा निगाह मार ली, ओके बाद हम अपन घरे निकल ली। अरे, ई तो एक ठो साँड़ ठाड़ है हो, अब आवत है। अरे भैया, एके सिंघिया तो बहुत गड़बड़ देखात है। अई यहर कस के आवत है, का करे आवत है सार? एका कोनो धाने गोहूँ मइहाँ चरे के चाही, यह अलुइया मइहाँ का चर लेई, पतिया चाहे चर ले। और का कइ पाई, लागत है कोनो हकाए दिहिस सार हमरे खेतवा मइहाँ। जाई भैया बाँस वास उठाई, नाहीं तो ई बढ़ते आवत है, आई कहूँ मार वार ना देई, मरकहा लागत है हमें तो। हाँ भैया, डंडवा उठाए लीन है, यही से बचत होइ सकत है, नाहीं सार कहूँ मार देई, अकेले हन, अब कोनो जुगाड़ है नाहीं हियाँ बचे वाला। चले आवत है सार, देखो। हट रे, हट, हट, हट। सार देखत नाहीं हो, हमरे हाथ में बाँस है। अब्बे ही बसवा तोहरे मुँहे में करियाए देब, खोंस देब अब्बे। ससुरऊ नहीं के। हट, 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 हट। ई तो है सार बड़ा जबरदस्त, हम भगावा करी थे, लेकिन बढ़ते चला आवत है सार। हट, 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 हट। अरे मारो साले के, हम मारो, ई तो बहुत आगे आएगा। हट, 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 हट रे, हट, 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 हट। आ, हाय बाप रे, बाप रे, मार दिहिस, बहुत तेज मार दिहिस हम्मे तो, रे बा। हाय रे बाप, बचाई लो दादा, बचाई लो, आज तो मार डारी हम्मे, तोहार सार का बिगाड़े रहन हम। आखिर हम तुका का कहन हा, कुछ मरबो तो नाहीं कीन हा सार, का करे आई गयो? बचाई लो बाप, बचाई लो दादा, हम्मे बचाई लो आज। हाय रे बाप, बचाई लो, आज तो हम्मे पटके डारत है, आज तो हम्मे मारे डारत है, आज तो गोदियाए डारत है, रे बाप, बचाई लो दादा, अरे दादा, मर गए, मर गए बाप। ओ हमार बप्पा बचाई लो, ओ हमार बप्पा बचाई लो, ओ हमार माई बचाई लो, बचाई लो, आज तो मर गए। गोंजे डारत है, मारे डारत है, गोंजे डारत है, बाप, हमें बचाई लो बाप, गोंज डारी, मार डारी। अरे बाप, अरे राम रे दादा, ई तो साँड़ से ना लड़ गा रे बाप रे बाप, सॉरी दादा, बनवारी क हमरे मारे डारत है। अरे बाप, मारो भैया, सुखे भैया, मारो डंडवा से जल्दी से। हट, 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 हट। अरे मारो भैया, सुखे भैया, मारो, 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 मारो जल्दी से साला कहिया। हट रे, हट, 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 हट रे, हट, हट, हट। दूर है, दूर है। हट, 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 हट। हाँ भैया, भगाओ, भगाओ, भगाओ। हट, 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 हट। भगाओ डंडवा से सुखे भैया, भगाओ, भगाओ, भैया, भगाओ जल्दी से ना। जाए पिछड़े लागे। हाँ, हाँ, भौजी, पछर गा, पछर गा, धीरे धीरे पछरत है, होइ सकत है चले जाए। हट, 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 हट। हट, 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 हट। हाँ भौजी, चला गा, चला गा, कोनो खतरा नाहीं है। अरे, ये अकेले का करे चले आए रहे? इनका तुहूँ चली आवे के चाही साथे, और रोजे तो तुहूँ रहत रहे हो, इनहूँ आवत जात रहे, देखा करत रहन। और ये अकेले कस के चले आए आज? अरे हम का बताई भैया, हमार तनी मूड़ पिरात रहा, हमहिन कह दीन कि जाओ खेत पात देख आओ, अब भेज दीन चले आए। मार दिहिस यहाँ साँड़, बताओ हाल, का बताई हम, यही ठंडी में यहाँ चोट चपेट खाए बदा रहा है इनका। हाय रे दादा, कवन मेर के मारिस बताओ हाल, अखिया अखिया अखिन बताओ, काला काला होई गा बताओ, अकेले रहे खूब मारिस सावा इनका फो, या दे गला वाला सब छील दीस भैया, का बताई हम। भैया, बनवारी, ओ भैया, बड़कऊ, भैया के हमरे मार दिहिस आज। हाय रे दादा, को जाने कौन इनके समय वक्त खराब चलत रहा, को जाने कौने घरी ये चले आए खेते मइहाँ। अखिया कुछ बहिरियान लागत है, आए भौजी, बहिरियान तो नाहीं है अखिया? बहिरियान नाहीं है, सूज आवा है खाली हमें लागत है। बहुत पटकी सी लागत है, 8-10 पटकाव दिहिस इनका। देखत ही गोड़ कहाँ जात है, हाथ कहाँ जात है, बोल नाहीं फूटत है बेचारू के। उठाओ, चलो लेके चला जाए घरे इनका। अरे बाप, अरे दादा, कितना करी हुआ पिरात है बाप। अरे दादा, बहुत बुरा मार दिहिस। अरे बाप, अरे बाप, हे भैया, चल ना पइबे दादा, हम चल ना पइबे। कौनो मेर हमें घर तक लेके चलो मोटका, हम चल ना पइबे। अरे दादा, आज कइयो पटकाव दिहिस दादा, मौके पहुँचो तो बचाए ना लेतू, लेकिन अब तू सभे कस के मौके पहुँचो, जनते नहीं रहे तब का पहुँचो। देखियो भैया बहिनी, अब ये हमरे तबियतवा खराब रहा, अब हमरा ठिकान तो यह गिर गया। अब ठंडी में ले चली नोक सेकाई वेकाई सब करी, अब का बताई, हमरे जीव का बड़ी जरन। तब करहिन परी, का करबे न करबे, ये इतना सुआन है, आँखी वाँखी सब बिल्कुल उकर दीसी, छील दीसी, सब सेकाई करे परी, पट्टी मलहम तो करहिन परी हम्मे। काहे छुअत हो सुखे? दर्द करत है, रहा दो, हटाओ हाथ, हटाओ आपन। अरे बड़का भैया, हम तो खाली देखत रहन, तू तो मार चिल्लात हो। अरे दर्द तो करते है भाई, चोट लाग गा है तो दर्द करत है। अब चलो इनका उठाओ, चलो लेके चला जाए घरे। अब घर ही इनका इलाज पानी करो, बाजार से मेडिकल से आपन बताए के ले आयो, दर्द के दवाई ले आयो, मलहम वलहम ले आयो, और तेल वेल ले आयो, मल दिहो आपन। ऐसा ही दिकदारी में यहाँ पैसा है नहीं, अस्पताल कहाँ लेके जाए मिली? अब ले चलो घरे इनका, और वहीं सेवा पानी करो, और धीरे धीरे ठीक होइ जइहें। ठंडी है, तनी सेकाई उकाई कइ दिहो। हाँ भौजी, अब घर ही निपटाए लो, बाकी हम हर हवाल लीन करबे इनका, चले आवा करबे रोज। भैया बहिनी, कैसा लगा है वीडियो हमार? अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक कर दियो और चैनल का सब्सक्राइब कर दियो। नमस्कार।